राते बलमुआ दिहले गारी हो तरकारी के बिना ना। राते बलमुआ दिहले गारी हो तरकारी के बिना ना। गारी तो गारी दिहले, दूसरे में मार दिहले। गारी तो गारी दिहले, दूसरे में मार दिहले। सासू खूब ललकारी हो तरकारी के बिना ना। भौजी, ए भौजी। ए मोटकी भौजी, का हो दहिजरू के नाती, काहे नटैया फार के चिल्लात है? नटैया फार के ना चिल्लात है, कहाँ गइन तोहरे ऊ? के ऊ? कौनो नाम वाम बाय कि नाही? तोहार मनसेधू बनवारी कहाँ गइन? हम्मे का मालूम कहाँ गइन? काहे, का भय? अब तू ही समझाओ इन्हें। कौने काम से आए हो? तोहरे लोग कुछ बतावत जइबो। पहिले ई बताओ, कहाँ गइन तोहरे मनसेधू? हम्मे का पता कहाँ गइन, कहाँ नाई गइन। तू उनके मेहरारू हयू, तुहे नाई पता होई तो का हम लोग के पता होई? उ दिन भर गायब रहथिन, कब आवथिन, कब जाथिन, घरे वाले से कौनो मतलबे नाई बा, तो हम का जानी? तोहार मनसेधू हमार बहुत दिमाग खराब कइ दिए हैं, बताए देत हई। का भय भैया, उहे तो हम तुहसे पूछत हई, कुछ बतइबो हम्मे? तुहे बताए ना है इनका। हम्मे का बतइहें, उ हम्मे कुछ बतइबे नाई करतिन। उ तो कहत हइन हमार मेहरारू बहुत बीमार बा, यहाँ तो कुछ औरे देखत है। कहाँ हम बीमार हई? तुहे हम बीमार नजर आवत हई? तोहरई लिए तो पैसवा मांग मांग के लेके आवत है। तोहार मनसेधू हमसे 5000 रुपया उधार लिए हन। कहत रहिन, हमार मेहररुआ बहुत बीमार बा, तनी भैया हमें 5000 रुपया दे दो। ए भैया, हम तुहे बीमार नजर आवत हई? उ झूठ बोल बोल पैसवा लेके अइहें और तोहरे लोग दिहा करबो। एको दाईं आके हमसे पूछे है? देवे के दाईं पूछबे ना कियो कि हम बीमार है कि नहीं, और लेवे के दाईं आए पूछे। ले अब तू ही बताओ। का हम बताई? का हो भौजी, पैसवा लाइके तो तोहरे ही हाथवा में देत रहा होइहें, काहे हमरे हाथवा में लाइके देइहें? हमें तो कुछ पता ही ना कि तोहरे लोग उन्हें पैसवा दिए है। तो जौन मांग मांग के लावत रहिन पैसवा, उ का किहिन? हमें का मालूम का किहिन पैसवा, पी खा के उड़ाई दिए होइहें। अरे सरवा, ई तो पियक्कड़ निकर गए। अब का होई? ई तो जेतना पैसवा ली सब पी गए। तो का करे के दियो है उन्हें पैसवा? अरे हमरे लोग के एक साथे उठना बैठना है। आज कहते हैं हमार मेहररुआ बहुत बीमार बा, यही से हम 5000 रुपया उन्हें दे दिए। तुहें घरे आके देखे के नाहीं चाही कि हम बीमार हई कि नाहीं बीमार हई। उ हमरे घरे गए रहिन पैसवा मांगे, हम उनसे कही तू अपने मेहररुआ के देखाओ, तोहार मेहररुआ बीमार बा कि नाहीं बीमार बा, तब उन्हें देब हम पैसवा। एक हफ्ता से यहाँ आके घूम टहर के चला जात हई, उनसे भेटिए नाहीं होत बा। हमें का पता कि तोहरे लोग का करे आवत है। उ अइहें ना तो मनई के नाई तनी समझाए दिहु कि इनके पैसा तनी लौटाए दें, नाही तो ना घरा कुल समनवा लइके चला जाइब। हई जौन खनवा बनावत है ना, इहे लइके चला जाइब। अरे ऐसे कैसे लेके चला जाइबो? ई कुल समनवा हमार है। पैसवा हमार मनसेधू लिए हैं कि हम लिए हैं? हमें तो पता ही ना रहा कि उ सरवा झूठ बोल के पैसवा मांगत रहा है। आवे तो तनी उन्हें घरा, तब उन्हें हम बताइत है। तू का बतैबू? जौने दिन हमें मिल जइहें ना, उन्हें उठा के लेके जाके अपने घरा में नौकर बनाए के रख देब। जब तक 5000 चुकाए नाहीं लेब, तब तक उन्हें छोड़िब नाहीं। और तुहू अगर ज्यादा बोलू ना, तो तुहू के उठाए ले जाके इनके घरा में नौकरानी बनाए के रख देब, इनके बर्तन वर्तन माजू। ऐसे कैसे हमें उठा के ले जइबो? पैसवा उ लिए हैं कि हम लिए ही? भागी जाओ यहाँ से। तोहरई लिए तो पैसवा मांग के लेके आए रहिन, अगर उ नाहीं मिलिहे तुही के न लेके जाइब हम। फिर से तुमसे कहत है, तनी उनसे बोल दिउ मनई के नाई पैसवा लौटाए दइहें सांझ तक। अगर सांझ तक पैसवा नाई लौटइहें ना, तो तोहरे घरा के एक एक समनवा लेके चला जाइब हम। तोहरे बाप के सामान है का, जौन लेके चला जाइबो हमार समनवा? जौन समझावे के रहा हम समझाए दिए, आगे तू समझो, तोहार काम समझे। अबहिन तो हम लोग जात हई, अगर हमार पैसवा ना मिला ना, फिर देखियो हम लोग काव करीत है। अबहिन चुप्पे चाप चला जाओ, सांझ के सांझ देखा जाई। का बे, काव कहत है, कब अइबे? कब आइब का? सांझे के आइब। लेओ, ए लोग के चलते हमार सब्जियो जर गए। जब से बियहवा भय रोज केहू न केहू अरहनवा लइके अउते बाय। आवे दे दहिजरू क पूते के, तब उन्हें हम बताइत है। रोज ओरहना, रोज ओरहना, सुन सुन के तो हमार कनवे पक गए। अरे वाह, बहुत बढ़िया सब्जिया के महकिया आवत बा। आइ गयो दहिजरू के पूते, काहे नाही आवे के चाहत रहा का हम्मे? पहिले ई बताओ, कहाँ घूमत रहे इतनी देर तक? कहाँ हम घूमत रहे हैं? अच्छा, तुहे नाहीं पता बा कि तू कहाँ घूमत रहे हो? घूमत नाहीं रहे तो का नाचत रहे हो का? का रे, आज तो इतना खरुआए खरुआए काहे हमसे बतिया करत है? खरुआइब नाही, तू गउँवा में सबसे बोलत चलत हो कि हम बीमार हई। हम कहाँ केहू के बोले कि तै बीमार है? ज्यादा बतिया बनावे के कोशिश ना करो। तोहरे बारे में सब हम जान गई कि तोहार सहुरवा कैसन बा। हम तो तुहसे उबियाए गई, मना कहत है कि हम छोड़ छाड़ के चली जाई अपने नैहरवा। रोज रोज के ओरहनवा सुनत हम तुहसे तंग आइ गई। का भाई, कुछ बतइबे? के ओरहनवा लइके आए रहा? गउँवा के दुइ जनी आ रहिन, ओरहना देत रहिन है कि तोहार मनसेधू हमसे पैसा उधार लिए हैं। हम काहे केहू से पैसा उधार लेवे जाइब? तू उनसे कहे हो ना कि हम बीमार हई, हमरे बीमारी के बहाना बनाए के सबसे उधार पैसा लेके आवत हो। अरे कौन सरवा तोसे झूठ बतिया बनाए के कहिस है कि हम उधारी के पैसा लिए हई? जेकरे साथे तोहार रोज के उठना बैठना है, वही लोग आए रहिन है। अरे झूठ बोलत हइन वही लोग, हम केहू से लेबे नाही किए। झूठ वही लोग नाय बोलत हइन, झूठ तू बोलत हो। जब घरा के एक एक समनवा लेके चला जइहें ना, तब तोरे समझ में आई। ऐसे कैसे घरा के समनवा लेके चला जइहें? 5000 रुपयवा के लिए हमरे घर के समनवा लेके चला जइहें? एकरे माने तू पैसवा लिए है। वो लोग ठीके कहत रहन कि हमरे बीमारी के बहाना बनाए के 5000 रुपया लिए है। उ पैसवा का किहे हो? कौने काम में लगाए उ पैसवा? एक दिन दारू पिए के बड़ा मन कहत रहा, तो सब सथीवे कहन कि चलो मिल के सब केहू पी लिया जाए। हमरे पास पैसवे ना रहा, तो का करी, तोहरे बीमारी के बहाना बना के जाए के 5000 रुपया लाए, और उहे सब केहू मिल के हम लोग दारू पिए। हमरे बीमारी के बहाना बनाए केतना दिन पैसवा लेबो तू? काहे ना कहीं कमाए जाते हो, अपने कमाई के पैसवा के दारू पियो। जब से हम बियाहवा कइ के आए, तब से रोज रोज ओरहना सुनत है, आज इनसे उधार लिए हो, कल उनसे उधार लिए हो। अरे काहे ना तू कमाई नहीं करते हो कहीं? आज तक तोरे कमाई के एको पैसा हम खाए नहीं। का खड़े खड़े सोचत हो, कहाँ से इतना पैसवा देबो? साँझ के वो लोग आवे कहे हन, अगर ना पैसा पाइन तो घरा के सब समनवा लेके चला जइहें। अच्छा ते खनवा बनाओ, हमें तनी सोचे दे कि पैसवा कहाँ से लाए के लोग के चुकावा जाए। तनी जल्दिए सोच के बतायो, नाहीं बहुत भारी बेइज्जती होई। काव करी, अब काव करी? मेहररुआ तो कुल गहना गुरिया बेच नए, अब तो बेचे लायक कुछ घर में बटबो नहीं किया। आए गयो सरऊ, तोहार मेहररुआ बीमार रही ना? तोहरे लोग तो साँझ के वहीं आ रहे हो ना, तो अबहिने कैसे आए गयो? हम देखे है तुम्हें, पिछवा कहीं चोरवन की नाई घुस के आयो है। और सझवा होते जब जनबो के लोग अवैया हैं तो फिर भाग जेबो। लाओ निकालो पैसवा, यही लागे निकालो, हमें तो यही लागे चाही। अरे इतनी जल्दी कहाँ से लाइब? का घर दुआर बेच के तुम्हें देब का? चाहे घर दुआर बेचो, चाहे मेहरारू के, हमें तो अबहिने पैसा चाही। हम लिए ही पैसवा, एमे मेहरारू कहाँ से आइ गई? अबे गड़िया पे ऐसा लात मारिब कि सब पैसवा तुम्हें मिल जाई। अबे सारे, पैसवा हम तोसे लिए ही कि मेहररुआ लिए बा? तो मेहररुआ के बीच में काहे लावत है? पैसवा हम लिए ही, पैसवा हम ही चुकाई, मेहररुआ नाहीं चुकाई। सरऊ अब्बे लागब यही मारे, चुपचाप हमार पैसवा निकाल। यही लागे तुम्हें चाही? हाँ चाही। मोटकी तनी अपने नैहरे चली जा तो, वहाँ से अपने बुआ के यहाँ चली जाए, ओकरे बाद अपने मौसी के यहाँ चली जाए, ओकरे बाद अपने चाची के यहाँ चली जाए। जौन सब जगह से बिदैया पैबे लाए के सरवा के मुँह पे दे मारे। उतनी देर हम नाही रुकब, तोहार मेहरारू सब जगह से बिदाई लेके अइहें तब हमें देइहें। हम तो ई नाय कहत है कि तोहार पैसवा नाय देब, पैसवा देवे के तो कहते है, 15 दिन तुम्हें रुके के पड़ी। हमार मेहररुआ आई ले दे, सब तुम्हें दे देब हम। भाग सरवा पियक्कड़, हम 15 दिन तक यहीं रुका रहब कि तोर मेहररुआ लेके आई तो हम पैसा पाइब। जब लेके आई तो हमें बुलाए लिहे, लेकिन इतना याद रखो, अब एकरे बाद एक ठू चवन्नियो अगर मंगबो तो हमसे नाहीं पैबो। अबहीं जाओ यहाँ से, तुमसे के मंगते बा? चल बे, 15 दिन बाद आवे कोई पैसवा लेवे, ओकरे बाद अगर सरऊ ना दीन तब इन्हें बढ़िया से बतावा जाई। मोटकी, तै कहत रहे कहिया से ना कि अपने नैहरवा चली जाई, ये मौका मिला बा, चली जा अपने नैहरवा। तोहार उधारी चुकावे के लिए हम नैहरवा जाइब? तू लिए है तू समझो, हम तो नाही जाइब नैहरे। नाही तोका जाए तो पड़बे करी नैहरवा, तब न बिदैया मिली, इन्हन के कर्जवा हम चुकाइब। कहे ना हम नाही जाइब, एक दाई कहि दिए नाही जाइब तो नाही जाइब।